और अच्छा, ता कुकुरा ठीक है ना? कहाँ ठीक है यार? का भा रहा? का भा रहा का यार, एक तो सोवे लागत है, पहली चीज टांग उठा के सोवत है। हाँ। और ओकरे बाद ओका लइ गए, डॉक्टरी में लइ गए, ओका एक्सरे निकरवाए, अल्ट्रासाउंड निकरवाए। हाँ, हाँ। तो ओकरे बाद डॉक्टर यार बताइ दिया, बड़ा टेंशन होइ गया। बाप रे। का बताएन डॉक्टर? टीबी होइ गया यार। अरे वही छेड़िए के लगा बान्हा, ठिकाइ जाए। छेड़िए के लगा बान्ही? हाँ। तोसे के बताए छेड़ी के लगा? अरे सब कहत है न, यही बुढ़ान कहा है कि मरि गएन। अरे छेड़िए टिबियाइ जाए, उनकर का चाहत है? अरे यार बुढ़ान ये कुल कहेन छेड़ी के लगे बांध देबा, ठिकाइ जाई। अबे अरे यार, टीबी है। चली छेड़ी के लगे बांध दे, छेड़ियो टीबी होइ जाए। हाँ। ओका कहाँ लइ जाब देखावे? अबे कुकुर के पीछे परेशान है, छेड़ी के पीछे परेशान रहे हैं। जा भाई, तू सब आपन तब समझत जा। अकिल जिन दे जे बस। हाँ, चला शांत रह, चल। अच्छा, एक दिन बांध देख ले, एक दिन ना। आज बांध दे क्या? हाँ, बांध देख ले आज। चला ठीक बा। हाँ, ठीक बा। चला। बांध देख ले, नहीं होगे।